4 बजल, अबहीं कुल सुत्तल हईं। ई नाहीं कि बर्तन सर्तन माज घली, कुल काम गैस का सैलागी कुलहिन का चट चट खाए खाए के फेंकले रहना है, बीन बीन लिया के माजत हई, माजत हई। एक जने हवन नदी के गाड़ू, तो उ बेवड़त हवन, बेवड़त बेवड़त अइना हा, कटिया लेके गइना हा, कटिया लेके गइना मछरी मारे। मछरी मार के आवत हवन तो बनाई ला। गल हन मछरी मारे, गल हन मछरी मारा, तो अइहन तो कहिहन, "ले, हई बनाओ, हई बनाओ।" कमाए तो जात हवन नाहीं, 10 रुपया मांगल लगा टिकुली कजरे के, तो कहिहन कि ना हला, मिलवार हव नाहीं, और दुनिया का काम हमही एरा जिम्मे परल हला, हमही करी, हमही एक लौकी ला। आवत हूँ तो आज इनके बतावत है दहिजरू के, मछरी मार के लेके आवत है, आवत है ना बताई ला कि नहीं। हमार जीव उबिया देले हन, मन करत है कि कतौ चल जाए। एक थरिया खाए खाए के सुतल है। आवत हवन तो आज कहिला हमहू के पहुँचावा नैहरे, हमहू के पहुँचावा नैहरे, देखत ही कैसे काम होला। हमरे रहला पर कुल ना करनी कि न रहलो पर करनी। आवा के पहिले फोने में खूब बतियावा कि दीदी रहे दा तू सुत्ता, काम करब ला। तो चार दिना खूब कैनी दुनो जने काम, काम खूब कैले। अब कहत हइन कि हमार पेट पिरात है, एक जने कहत हइन कि हमार गोड़ हाथ फटत है, और उ लोगन के कुल पिरैता हला। दीदी, बर्तनवा माजत हऊ, हमार मार रख ले लियो गोलिया के माजे बदे। अच्छा, माज लेलू तो बढ़िया कइलू। अब हम जात हई बजारे, तनी फेशियल करावा के नैहरे, हमार भाभी आल हइन देखा। तनी जेठ जी गल हुआ मछरी मारा, तो मार के लेके अइहैं, तो तनी बनाओ ना नया बढ़िया से, तो हम आवब लेट होई। आवा तो मछरी मार के जेठो जी के बनाइला, तो हमहू के बनाइला, बना के तो लोगन के खियाइला। घबराया मत। अब देर होई तो बना के खियाई दे, पूजा का हो जाई। उहे तो कहती आवा दा जेठ जी के। अरे कुलहिन कनन तो कहले रहला कि आवत पहिले सदिया से कि हम तन से का काम करब, तोहाँ सुता के खियाइला। हाँ? कुलहिन नहीं, तन से काम कुलहिन करबू तो हाथ गोड़ तनी फरहर रही। करे कुलहिन खटात खटात हमार तो मोटैया कुलहिन पचा देत हउआ। अबले हम नहीं कौन लड़ मोट के बहुत दुबराल पत्थर रह गया हूँ। तू तो खूब मोट कहू, काम उम करबू तो थोड़ा बुढ़ाई में तनी फरहर रहबू। तब बा लागत है खटावत खटावत तब तो हम दुबराई जाब। इतना कुलहिन हमके से काम करवावत हो, एक जने सुतल हैं, तू हऊ तो जातू फेशियल करावा। हाँ? अब बूढ़ा गइल हइन, बकरी चरावा, बूढ़ा जाना न, तब से हम छोला समोसा लेके आ जाइला। कह तोहने के लाज ना लगत है? एक जने तोहने के बर्तन माजे के कनी तो हम बर्तनवो माज देली। अभी खेते में खर निकाले के है, तू जइबू फेशियल करावे तो इतना लेट होई, लेट होई तब ले हम बना के रखब, हमहू चल के चुप मार के सुत्ता, हमहू ना बनाई। आया अपन, देखा कब ले आवल बनाया। माँ छोटकी भौजी आइल हउआ, जाइला भेंट करा बम्बई से। करे, तो भौजी आ जानी बम्बई से, तो तू पहुँचल रहली देखिला। करे, का का पावली रे भौजी, का का देनी लेके आवली, तो देखइबो ना करती हम कि दीदी देखा, या पौली है, रख देली चोरी से। का का मिलल रे? देखा भौजी हमारी ये झाली लेले हउआ ला। अरे, दवा पानी सस्ता और महंगा देइहन, इतना बड़ा हो झाली देले हैं। हाँ? तब देखिला चोरा चोरा के रखली, अब पहिर के जब देखिला, जब जाए लगली बर बाजारे, तब पहिर के जाली, देखौती ना कि यह पौली है झाली, हम पौले है, देखा जात है पहिर के। देखा, ए, दवा पानी तो जाइला तो हमहू के तई दे देली। ए दवा पारी जाबला तो देखा का मिला। का मिले, ए दवा पारी और कुछ देहन, बाकी ए दवा पारी देखाए। करे, तो भौजी के परसैया फोनवा कइले रहनी, तो कहत रहनी कि हमार झरिया चुरा ले गइलू। हाँ? उ दूसरे से झगड़ा करत नहीं, हम फोने में बतियात रहे, सुनात रहे कि हमही से झगड़ा कइले। चल, चल, हमके बहकाव मत, हम सुनली तो ही बतियावत रहली। अब हम जात हई, बर्तन माज देले हऊ, हम लेके जात हई धर दे, खाना बनौले रहा, हम आइला। हम खाना वाना न बनाइला, तोहार लोगन का रोज का नौटंकी है। हाँ, तो जब से ना बनाइबू, तब से ना आइबला। ना अइबू जी ना आवा, 10 बजे राती ले आ जाके बन न बरी। हाँ। आ जा, खाना बनबा न करी, जब अइबू, बरबू तब बनी। जो आज हमहू ना हबला, बनाई। जो हबला, जब बन जाई तब आइबला। ना, जा तू जोहा, जोहा, हम बनाई, बनाई ना, हम चलती चुप मार के सुत्ता। अरे खर निकाला के कह के गए ना, अरे चलती खर निकाला, घर निकलने के बाद चलब सुतब चो मार के। बना के धइले ना, हम जाते ही बर्तन रख देला। आइला बात। तो के छोला समोसा लेकर आई। तोर छोला समोसा आग लग के जल जा। अपन खाया, खा के पेट भर के आया, आया तो बनाया संझा के, हम ना बनाई।